ए दुलहिन, अरे बोल त द्या। अरे मोरे माई, ई बुढ़ौना अनहरा इतना नीच बा, पूछा ना, एकदम दिमाग खराब करके रख देहे बाटे। शिवानी। कहत ही, जात ही हम काम में। अच्छा। हाँ, खाना पीना खा ले, जात ही काम में। सुना शिवानी, बताई? बतावा। बाबू अबरे हैं, हम खाना पीना खा ले, हम जात ही काम में, ठीक है? काम में जाता है? हाँ, बाबू के जानता है, टाइम टाइम पे देहे जाऊ, समझता है? का देहे जाबे? अरे खाना पीना भाई, मतलब सुबह के खियाए दू, तो वैसे बोला करा ना खाना। दोपहरे दू, फिर मतलब संझा का जब आउब तब दे दू, साथ में खाब समझे, हाँ? चला ठीक बा। और कहत ही? कहा? एक एक किस्सी दे दे तू आज। अरे जा पहले काम से आवा तब, ठीक बा? आज दे दे तो मजा आए। अरे नहीं। दे दे। अबे बाबू खाना देई बाटे। खाना दे दे, लेकिन हमका तो दे देबे ना, आज हमार मन भर जान ला एकदम दिल लगाए काम करा। हाँ, दिल लगाए काम करबा। आज ढेर पैसा कमाए का हो। हाँ, तो जा पहले कमाई के आवा तब। अच्छा, किस्सी दे दे। कुछ नहीं। नहीं देख। नहीं, कुछ नहीं। नहीं देख, तो अगर ना देबे, हम जाब अब ना काम पे। काहे ना जाबा काम पे? दे दे, तब जाब। देखा, हम कुछ ना देबो, ठीक है, यहीं। अगर तैं जब तक चुम्मा ना देबे, तब तक हम ना जाब। पता ना दुलहिन खाना उना बनाए है कि नाही। हमरे बचवा पता न कामे पे गा कि ना गया। मतलब तू मनबे ना? नहीं, आज हमका चुम्मा जब तक न देबू, तब तक हम जाबे नहीं करा। अच्छा, ठीक बा। अच्छा, दे दे। मुआ। अच्छा, बस करा, जा कामे। जात ही बाबा, हमेशा जना। अब बाबू टाइम टाइम पे दे जाऊ। हाँ, ठीक बा, जा तू। हाँ, ठीक है। दिन में बाबू बाबू लगाए रख। ए। बाबू। हाँ भैया। कहाँ हुआ भैया? या हियाँ है बाबू, या इधर, या हियाँ। हाँ, हाँ, बचवा। हाँ, बच्चा, का ठीक है? ठीक है, कहत ही। कामे पे ना गया? जात ही बाबू। अच्छा, अच्छा। जात ही। अब सुना। हाँ, बचवा। शिवानी कहे हियाँ। हाँ। हम खाना ना खाए जात ही। वो अब वहीं खाना लिया के दही, खाना वाना खाए ले। खाए ले भैया, भाई। हाँ, हम खाए ले बाबू। अच्छा, ठीक है बेटवा, जा फिर कमाए लिया अब। ठीक है बा, कम से कम हमका एक अँखिया उखिया कहूँ दिखाई दे हमका। का करी बाबू, कमात ही, तोहर मेहनत कमात ही। यहाँ जब तोहार आँखी चली गई, जान ला सारे दिक्कत हमरे ऊपर आई गया है, का करी? हाँ बेटवा, कम से कम चले फिरे लायक तो हो जाई, देखे चितवे लायक तो हो जाई। अरे बाबू, तोहार हम आँख ठीक करवा दे, टेंशन ना जिन, जाना? तो ठीक है बेटवा, जा। ए शिवानी, शिवानी। का भा? कहत ही, जात ही हम कामे। और हाँ, बाबू के पानी उनी भर दू, नहाए वहाए लेही, ठीक है? चला ठीक बा, भर देबे। हाँ, नहीं फिर नहवाए दू तोहइन। मतलब कि तू पानी उनी डाल दू। हमका का नाम है ये बेटवा? कहे के मतलब ई बा कि भर देही, हमका हुआँ बैठाई देही, हम नहाई लेबे बेटवा। हाँ, हाँ, और खाना उना दे दू, हम चला जाते काम में, ठीक है? हाँ, ठीक बा, जा। हाँ, ठीक। जा भैया, जा, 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 जा। ध्यान रखू बाबू के। ठीक बा, जा तू। हाँ। हे दुलहिन। अब का हुआ? तनी एक लोटा पानी दे दे तू। लेके आवत ही। हाँ, पियास लाग बा बिटिया। बहुत देर कइ दिहू दुलहिन। हना ला चोका। ला या दुलहिन, कहाँ? अनहरा या का तू एकदम, तोका देखात नहीं बा का? अरे आन्हर त भगवान हमका कहीं दे आए। पकड़ावत है, हियाँ पकड़ता है हमार मुँह। कहाँ बा देबू? पकड़ा। हाँ, हाँ, तब ऐसे पकड़ाई दे ना। अच्छा, जानती हा दुलहिन, नाहीं देखात बा त का करी आखिर? अब तोहका सब खुद देखे चाहे। भैया चला गा, कहि के बताए के गा है ना तोहका? बताए हैं, सुने हैं, बहिर नाहीं रहे हम। अरे, हम कब कहत ही बहिर यहाँ? हम तो ये कहत ही कि हम आन्हर ही। भगवान हमका बहिरे कइ दे होते तब ठीक रहा। तब तो और पता नहीं का करते। अरे, का करत ही? खा नहा चाहे भाड़ में जा, उफर पर आई जा, हमसे नहीं मतलब है। ई बुढ़वा से एकदम जू बिया गा जाते हैं, मोल रहे चुपचाप, उफर पर आई जा तू। देखा, देखा बुजराऊ, पैसा पेले के होई त बार बार हिसाब, चल आज हिसाब के टाइम पे हिसाब करे। आ 1 घंटा में मुँह धोवता चला आवा, पैसा पेले के होई त हिसाब के टाइम चला हुआ, चढ़ के पैसा लेबा। आवत अइबे का ना परेशान है, छुटिया राम। अरे आओ सारे जल्दी। ससुर ना, पानी गरम है, रुका रहो। तो बाप के सारे स्विमिंग पूल बनवाई दे घरे, ससुर नहा हुए 1 घंटा। ना बोलता ही। हिसाब के टाइम पे सारे निपोरा खटखट करबा, हमका 400 चाही, 500 चाही। ज्यादा ना बोलबे त ना देता पैसा। कूतरा साले, जल्दी आओ, मूड खराब होत बा। चार चार ईंटा इकट्ठे हम ढोइ लइ जात ही। पानी पी ले तब आप, ठीक है। उठाओ ना बे, तोका ले जा। जब साला बियाह करे तब साला लंठ होइ जबा तब। पगलेटे का दिमाग में पैसा का नाहीं है बे, ढो आराम से तई। तई पैसा ना देते हमका। जे पैसा दे, उ कुछ कहबे ना करते, ये से ज्यादा कुछ कहत हैं। जाए दा, जितना पैसा उतना ही काम करब हम। का जानी कहाँ चली गई दुलहिनिया, इतनी देर होइ गई। बचवा कहे रहा कि पानी उनी गरम कइ दूँ नहाए के, करेस कि नाय करेस। हे दुलहिन, दुलहिन, दुलहिन। अरे का जानी कहाँ गइन। दुलहिन, दुलहिन, बोलतउ ना है, का जानी कहाँ है, का होइ गया भगवान। अरे डंडवा का जानी कहाँ चला गा, अब दुलहिन पता नाहीं कहाँ है। दुलहिनिया कुछ समझ में नाहीं आवत, कहाँ चली गई, बोलतउ नाहीं न। ए दुलहिन, अरे बोल त द्या। अरे मोरे माई, ई बुढ़ौना अनहरा इतना नीच बा, पूछा ना, एकदम दिमाग खराब करके रख देहे बाटे। का बाटे चिल्लाता है इतना? अरे दुलहिन, नहाए के पानी गरम करे के बचवा कह रहा करू, आखिर पनिया दे कह रहा दिही वो तू हमका। पनिया तोका बेटा मेरे रखा बा, काहे भरा चला होता है? चला भर तू। अरे हम बुलावत कब से रहे तोका? चला तोका हम खूब पानी देइत, नहवाइत खूब, चला। अरे दुलहिन, अरे भगवान। तुम जान के हमरे पड़ गया है। का करत गया दुलहिन? बुढ़ाई दिन तू सठिया गया हमरे ऊपर चढ़ता, तोर गलत नियत होत गया, समझे नहीं? हम मरि जाई तब भगवान हमार गत मिल जात, ई रोज रोज का कलगरा खतम हो जात, भगवान आन्हर देवधर कइ दे आए। भगवान तोका मरतो तो नहीं है, मर जतो तबो ठीक रहन तोका। ये तो चाहत या तू कि हम मर जाई। हाँ, मर जा तू। अरे जहर लिया के दई दे। लिया के दई देब, कहाँ गए तोहार पूत? अरे हमार पूत गब कामे पे, आ तोसी कह के गा कि पानी गरम कइ दू, नहाई दे, लेकिन तू बजाय हमका ढकेलत या मारत या। जाते बलाए के लिया होय, पूछा वंशी कि तू रखबा कि तोहार बाप। अरे, अरे दुलहिन की लाछन जी लगावा, ए भगवान, अब कौन बुढ़ाई रे हमरे बेटा जात हाँ झाँके, पता ना का करे, जाते बुलाए के लिया होय हम। अरे जब तोहका आवाज मार रहे दुलहिन, कहाँ जात यहाँ दुलहिन? आ ये साले जल्दी जल्दी, हमार मूड खराब होत बा। काहे रे, पागल हो गए का सारे एकदम तई? ज्यादा करबे ना, 100 रुपये काट ले साले तोहार। तई का काट लेबे बे? बताई देता ही। तई यहाँ ठेकेदार ना है, ठीक है? जे होय ठेकेदार, हमहू काम करता ही। हम पैसा ले लेबो से। एक रुक, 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 रुक। देख, गुटखा सुटका दे, सब बात खतम कर, लइया। ई का खजुआवत है रे तई? अरे खजली होइ गिरी बे। इतना साले बियाह होई, तोहार आदत गई ना अबे तक। का करे छिनारी खजुआ के? कितना खजली भई बे तोरे? अरे दे दे, गुटखा उटखा दे, देखो ना तो कोनो बात नहीं है, दे। पूरा खानदान सारे कोढ़ी है तू। पकड़ सारे, दूर पकड़, दूर पकड़ सारे। ए सरवा, जैसे सार भिखारी उखारी आए सार। का भरे? अब का भा? हम भिखारी, तै भिखारी है, पगला। भला का सारे गुटखा देत ही रे? 2 रुपया वाला गुटखा। आजा बाबा ससुर, जोन्हरी की रोटी खाई खाई मर गए, 50 रुपये, 10 रुपये गुटखा खाई। चल सारे, काम कर, काम कर जल्दी। सारे चप्पल से भाई का बा? मालिक। समझा? अब हम बुलाओ, हम दादा के जान, हमार मूड खराब होत बा। कुछ ना, हटा, हट, हम लग जाते, चल, बगल हो। अपन भड़काओ ले। आठ ठी अपन लइका, चार ठी लइ जाता है। हमसे मोटा है साले तो। हाँ, तो जा ना जा, हमार मर्जी है, हम जितना लइ जाई। ले तो आओ, यहाँ लइ जा, हमें का ना लइ जाओ, आओ। जल्दी आओ, जल्दी आओ। जल्दी आओ, हम लइके जाब ना बताए तही। उठाओ, एक लइ जा। ले, ले, तीन ईंटा वाला लइ जा, भाग लइ जा। अरे, सब बच के छोड़ा, तोहार बहुत इज्जत करी थे यार भैया हम। अरे, ठीक है, कितना इज्जत कर दिखाता है, चल। कहा था, बियाहवा करे, भौजी के दिखाया ना यार भैया। जब ससुर कभू घरे आवा, तब तो दिखाई बाकी तोहरे भौजी के हम। चुप रहा यार, पहिले आवत रहे तोरे बाबू यार, भगाई दिए तोरे पिछवारन से यार। बे, बे, हमरे बाबू आन्हर होइ गए बेचारू। आन्हर होइ गए? हाँ बे। सुने रहे लेकिन देखे ना, तोरे घरे बहुत आए दिन होइ गए, बहुत दिन होइ गए। हाँ। भौजी प्यार और करत कि नहीं? मस्त बा भौजी। ए, सारे भौजी के प्यारे ते जौन खजली होइ गया। ये यार, तू खजुआया छिनारी, बहुत मूड खराब होत यार हमरे ऊपर। बे, का करी बे, हुई खुजली हमरे होइ गया, हम का करी? भौजी खुजली भई बे? हाँ बे। का बात करत है यार तू, बक। मन कहत ना दवाई सवाई लिया भके लगाई दी अपने उहू के, ठीक हो जाए। भौजी घरा कहाँ, कब तू यार बियाह हुआ करा, बताया ना है भाई हमका तू। का भौजी नैहर पूछता है, फिर ओकर घर पूछता है? नहीं, नहीं, भौजी घरा कहाँ बा? तबे घरा की सारे घर तो मतलब हमारे घर है उ। ना, भौजी के नैहरवा का। नैहरवा पूछ ना। हाँ, हाँ। नैहरो इलाहाबाद में सिटीवा में है। सिटी में बियाह करे है? हाँ। सही, सही। सारी शहरी मेहरारू ले आई है पागल। हमारा खिलावायत कहूँ यार तनिक। चल। भौजी के बहिन वहिन बा? ना, भौजी के बहिन ना, अकेले ही है बेचारी। लेकिन टेंशन ना जिन, जानता है, पूरा जमीन जायदाद हमारा ही है। तोहरे ही है? हाँ, नेवासा पेले ही सारे। नेवासा पेले है। हमारा कहूँ ऐसे देखते हैं सारे के कि जेकरे निछान एक बिटिया होय, भाई होय ना होय, हमहू नेवासा पेल के बैठ जाए। हाँ, राजा। चल ठीक है, हम व्यवस्था करा दे, पहले के तो ईंट ले जा। घरे बोलउबा हमका नेवतो तो दई, तनी भौजी के मुँह देख ले। मुँह देखाइए, 50 रुपये अपने तरफ से दे दे भैया। चल बे, तैयार जाए जा, तोरे खातिर रे, जा, भैया, जा, जा, जा। भैया, देखाउबा ना भौजी के? तई ईंटा लइके जा, तोरे खातिर इतना काफी है बे। जा। दिखाई दे। दिखा दे, जा, ये तो, जा। जा, बहुत ले जा। और लइ जाता है। अब भौजी के नाम बताया है, और लइ जा। बस कर, बस कर बे। भौजी के हाल चाल दे यार। अरे और लइ बस जा। कर। अगर तू भौजी के दिखाई देबा भैया, 1 घंटा के अंदर पूरा ईंटा साफ कर दे। कौनो जरूरत ही ना सारे, 1 घंटा, घंटा सारे ऐसे कह देबा सारे, कैसे होए काम? पगलेट ससुर, कम से कम हमके 4 दिन लगावे के है। ऐसे ऐसे मनई है यार। हाँ, चलत ही ना, इनका बतावत ही। बहुत जौन चल दही छोड़ के अपने बाप के ना। नरक हो जाता है काम करे में। ये तू काम करता है, हमका के राखे? के राखे? के राखे हमका, जौन पूछ दे तोसी हम। पागल हो गल है का? भौजी, हम राखब। हम तो महारानी गाड़ू नहीं ते हम राखब, ये नहीं हमका राखे। तै रखबे बे? काऊ, काऊ, हाँ, हाँ, हम राखब, भौजी कहे से हम राखब। ए, चला, चला, हमारा भाई कपड़ा फाट जाए तोहर, बतात ही। तुम तो कहो। का बतिया बताओ, का बताओ? बतिया बताई तो का? हाँ। जौन तू आया अपने पाछिल के छोड़ के घरा। बाबू के? औ नाहित का? का भवा? सोवत रहे हम। का चला भा? गन बेडे पे चढ़ गए हमरे। एक मारा कहत रहे, भौजी का अकेल जिन छोड़ के आवा करा। तो कछ नहीं, इतना समझावत रहे। कबे पागल होगल है का ते? हमरे बाबू ऐसे कहे ना सकते। वो छेड़ ना सकते इनका। पूछा भौजी बतावत बा। छेड़न दो का? और नाहित का? कैसे छेड़े? का जरूरत तो चढ़ गए हमारे बेडे पे? काहे बार चढ़ गए? ए भौजी, कैसे छेड़े ना? कैसे अरे छेड़े? वो आन्हा रहा बेचारू, जब उनके ना दिखा तो मान लो छुआ छावा चला गा होई है। काहे चला गए? बुलाए नहीं पाइन का हमका? अच्छा, तई चल, हम बतावत बाबू लोग। हाँ, चला। चल, पता नहीं का भी मतलब के। ए, तई रहे बही। काम साम भाड़ में जाए, पहले चली देखी बुढ़ौना बेडा पे चढ़ा रहा कि सरवा कुछ करे रहा। हे भगवान, कवन मुँह देखाऊ या दुनिया में। इतना बड़ा लाछन लगा दे सबका मालिक। मिल ला। बाबू। अरे तो आ गया। या, बाबू, या बाटी हम। बाबू, का कहा बा तोहका ई? अब का कहा बा बेटवा, अब का बताई? का कहे बाबू, तू बतावा। बेटवा, तू कह रहा कि पानी तू गरम कइ दे, तू नहीं के तू नहाई ले। हम कहे रहे। तो वही पानी के पूछत रहे, चार पांच आखर बोलाए। हाँ। हम कहे, "दुलहिन पता नहीं काहे नाहीं बोलत गया, का भगवान कुछ होइत नाहीं गया।" अच्छा। वही हम टोवत टावत गए। हाँ। इनके बेड पे अटक के गिर पड़े। झूठ तो जिन बोला, नहीं बेटा, अकेलवे भाई बहन बहरा के तो घरे, समझा कि नहीं? एकदम पागल हो गइल है का रे तै? हाँ, हम पागल ही। हमारे बाप तो ऐसे बोलबे? बाप है तो मर्यादा में रहना, बाप है तो। अरे बिटिया, मर्यादा ही नहीं है, अब का करी गलती? अब गलती हमारा ना है, भगवान सबके रावत है, आँखी दीदा दे होतन। तो काहे की कहो भाई? ये तो करम है, तबे तू आन्हर हो गया। का आन्हर हो जाए? आज वो ना देख पावत, ना तो यार, मतलब, टिबिट बोलते हैं। ज्यादा दिन बोला तू समझे ना, अपने बाप को समझावा, हमका नहीं। बाप समझाई, समझाई बाप के। करे, बाबू आज ना देख पावत है, तो उनके ऊपर मतलब गलत गलत इल्जाम लगावत है। ओह, आँखी ना दीदा, मांगे मलीदा, हाँ? उहे निहा दिन कर बाटे। अइहा बोले हमका। ए भैया, झगड़ा जी करा, ए भैया। ये देख ला, फिर से ए बेटवा। आवत है। हाँ माई बाबू, हम आइया बाटी। हाँ, हाँ, हाँ। बेटवा। झगड़ा जिन करा बेटवा, कहूँ ना पाइन गन, वो बेटा हमरे टोवा टोवा पता नहीं करने का। ओ टोवा टोवा चला गए, मान ला गिरिन गए, तो ऐसे से बोलबे? इल्जाम लगबो झूठे मूठे के। ए भौजी, का टोएन? ए दादा, का टोया हो? ई के आ, के आ भैया, बचवा के आई? अरे बबिया आटे बबिया। इनकर दोस्त है, इनकरे साथे लेबराना करी था। अच्छा, आधा अच्छा। खात नहीं तो बगैर हम टोवाई बेडे पे। ऐसा काहे बोला? तोहार बाबू हैं, टटा दे। बाबू हैं, बाबू बन के रहे ना। का टोवत रहा हो? अरे बेटवा, कुछ ना टोवत रहे। हम का टोव, हमार बिटिया या पतोह हुआ, सब एक ही है भैया। तू टोवत रहो का भौजी? ए भौजी। ज्यादा जिन बोले आप। हम बोल अच्छा, बबी भैया, तो मतलब तहन बताओ। हाँ। मान ला बाबू हमरे, हम मतलब ना देख पावत हैं। हाँ। अब मान ला टोवत टोवत पहुंच गए, मान ला गिरन गए इनके बेडे पे, तो इनका जना छेड़ दे हैं, ऐसे इल्जाम लगावत हैं ये बाबू के ऊपर। का बताएं बाबू भैया, आवत हैं देखे का तोरे घर में का होता है, का नहीं, तार बाप का करता है, का नहीं। तो आवत ना देखे ना, काहे पे हम, तब हम काहे बताओ बोलता दिया। तू? जौन कहे वो बताओ दे तो का हम? का बताओ दिया के? तो इहे तो हम कब्बे सोचत है भौजी, आज काहे गरमान बे इतना, हमरे कुछ समझ में ना आया। तै घर में चल बताए, तै घर में चल। सीधी बात, एक बात बताओ तई। हाँ। अब तू रखबा कि रखनी? तू है हमार, के नहीं हमार? हम है रे। तब फिर काहे चढ़ा हमें बेडे पे? और ना देख पाए न, बाबू तो अपन गलती मान लेता है। अरे हम गलती मानत ही बिटिया, माफ कइ दे। खुश? अब हम घरे में कबहू जाबे नहीं करब, चाहे मर जाई। खुश होइ गया ना तै? खुश होइ गए? बाप होए के गलती माने हैं, तै खुश होइ गया ना, बताओ? चल घर में बताई, चल अब, चल। तो घर का ना, चल, चल। काहे ठेलत ह? ए भौजी, ए, चल तनिक हम अपन तनिक बेटा दिखाई तो। चला जाए महारानी घर ना भाई, चाँप दे उठ जा, बतात ही। अरे, राज दो दिन जाए अपने। राज। हाँ, तो घरे चल। राज बिटिया, राज। चल घरे तो बताई, घर में चल। आए, हिम रहत है। भौजी, तनिक बेटा दिखाए का हमका। तै चला जबे, मूड ना खराब कर। अब कमवा पउबा ना? हाँ, कल आउब, कल आउब, जा, अब है नहीं आउब। अच्छा, 20 रुपये तोहर काट लेब दिहाड़ी में। तै जा बे, जितना बतावत है, अब कल आउब काम पे, अब है नहीं आउब। काट ले, काट ले। बाबू। हाँ भैया। जाए तो हम गलती मानत है ओकरे तरफ से, अंधा नहीं। अब तू ना, मतलब, देख ना सकता, वैसे से, मतलब, कहत बा, का बताई बाबू, हम खुदो ना जानित का भा, का ना। ठीक है बेटवा, जा, तू सबे सुखी रहा, जा। हमार का आए, चार दिन के जिंदगी में कैसे भी जी ले। ऐसा कर बाबू। हाँ बेटवा। तू चला, हम तोके भके पन्नू भर दे, तू भके नहाए ले, चला। चला। ला, लठिया ले ले अपन। चला। चला। ऐसे रख ला हाथ हो कंधो पे। चला। चला ऐसे, की चला।